अरे सढ़ुआइन, का भवा हो, गर्मी लागत बा का? ठंडा उंडा कहो तो लइ आई, पियाई दी। हाँ यार सुखे, पूछत काव बाट्यो? जाओ लइ आओ 2 लीटर वाला बढ़िया ठंडा, लाओ पिया जाए दबाई के। सढ़ुआइनियो तोहरे पिए, सब पिया जाए। हाँ सुखे जीजा, गर्मिया तो बहुत बा। एक नाते हम दिल्ली से यहाँ गाँव चली आएन, लेकिन गाँव में तो दिल्ली से ज्यादा गर्मी बा। यहाँ तो और बहुत ज्यादा गर्मी बा, हम परेशान होइ गए यहाँ आई के। अरे बहुत नीक किहू सढ़ुआइन, तू चली आयु गर्मिया में, नाई वह परेशान होइ जातू। यहाँ गउँवा में बड़ा आराम रही तुहैं, हमरे सब बाटन, देखभाल करा जाई। ए सुखवा, सारे बहला, दिन भर ससुर यहर वहर बिना मतलब के सत्यार ससुर आके लाइन लगाई लेबो। वाह हो, अब सढ़ुआइन के तेल पानी लगावत हो। काम धंधा तो एको है नहीं। और ये बुढ़ऊ छेदी काका जवन है, ये बुढ़ऊओ बड़ा जवानी इनके फूटत बा। मार एकदम कूदा फाना चला आवत हैं, सुबेर में आए के बैठ जात हैं दोनों जने सत्यार। काम धंधा तो बाय नहीं, ना हमरे पास है ना तोहरे पास है। यहीं बैठ के गर्मी में यह पंचायत करो यार बाहर। अरे बनवारी भैया, हम्मे काहे तू बिगड़ा हो हमरे ऊपर बाबू? हम काव कई दिहन ददई? मने घूमे टहरे, थोड़े मन बहलावे चला आई था। बुढ़ापा जुआवा है, जानत हो, तबो का जनी काव बड़बड़ाए लागत बाट्यो। जाए दियो छेदी काका, इनका दिमाग खराब होइ गवा है गर्मी में बैठ के। सत्यार कुछ करे धरे के तो बाय नहीं, न काम धंधा है इनके पास, तो ये सत्यार बैठे बैठे इनका दिमाग चढ़ी के बाटे है गर्मी में। सबका पगलवाए पगलवाए रख दे हैं ये। हाँ, ए मोटको, लइके जाव अंदरवा, बहुत नौटंकी न पसारो तू फर्जी में, समझू? वन्हे जौन उ आए बाटी हमरे सढ़ुआइन तोहरे बहिन, वन्हे बहुत कुदाओ ना यहर वहर गउँवा में। नाई गाँव के मनई तू नाई जनते कैसन कैसन बाटे, समझियो? तो बाद में चिल्लायो ना, एका बताई देत बाय। जा यार बनवारी, मने गर्मी बा, हम कहन लाओ ठंडा उंडा पी लिया जाए, त तुहैं कवन एकदम मार, तुहैं एक्कै चीजी पर निगाह तुहार जात है। जा मर्दवा सामी नहीं के, यारी दोस्ती कुछ होबे नहीं करे, हाँ? अरे सुबेर में आई जाई थे मने, तो काम धाम रहा थे, चुटपुट करवाए धरवाए ली थे, सत्यार बाटन, का करी बताओ? मोटका भौजी के सहयोग कइ ली थे कुछ। हाँ दहिजरा पूत, जैसा घर में एसी लगवाए हो तू, लइके जाई सढ़ुआइन का अंदर बैठाई, जैसा लागत है कितना बड़ा तू बिजनेसमैन होइ गए हो। अरे मोटको, जाओ पक्कवा वालन से पूछो तब पता चली, एसी नाई लाग बा। केहू पक्का में जाओ रहो तब समझ में आई जाई तोहरे। एक कचहरा जौन छवाए बाटेन बढ़िया ना, एसी से कौनो कम नाई बा। एकर जान लियो, कहियो जब जायो कहूँ केहू घरे, तब पता चली ना एकर अहमियत की काव बा। अरे उ देसी एसी हुए, यही खरती सब मरा जात हैं गर्मी में। तुहैं बहिन पता ही नाई है, घर के मसूरी दाल बराबर उहे वाली कहानी बा तोहार। अरे भैया, का बनवारी पांड़े का घर इहै हुए? हाँ, हाँ भैया, इहै हुआ। का बात है? कौन काम है? अरे भैया, पता किहन त पता चला कि मनई तनई यहीं मिल जइहैं। यहीं बगलिया आपके एक ठो जंगल बा, वहीं ठेका लिहे हन, काम चलत बा हमार। तो मनई के कमी रहा तो हम कहन चली बोलाए लाई भाई। मनई तो मिल जइहैं, लेकिन कमवा का बा, ई पहिले बताओ, कवन काम बा? जा बनवारी भैया, कैसो काम धाम मिलत बा, तुहू कमवा धमवा के पीछे परा हौ, यतना इंट्रोडक्शन करत बाट्यो। जवन भी हुए लइ लियो, चलो करा जाए। दिहाड़ी 1000 है, जेकरे समझ में आवे तो चलो, काम वहीं देख लियो कौन काम बा। सुबेरे 9 बजे से लइके संझा के 6 बजे तक के काम है। 1000 रुपया दिहाड़ी दियब, आधा घंटा का लंच होई दोपहरी, इहे बाय। अरे चल बे सुखवा, चल जल्दी, 1000 दिहाड़ी बा, चलो कमाई लिया जाए। काम धाम हइये ना, ये देखत बाट्यो। अरे बुढ़ऊ दादा, तोहार काम नाई बा हुआँ। जवान मनई चाही, तेज तर्रार, तनिका काम मेहनती चाही। ये भइया ठेकेदार, हमरे छेदी काका नाई जइहैं तो हमरहू सब नाई जावा जाई। एका एक बात सुन लियो, सथवे जावा जाई। एका अगर समझ में आवे तो बताओ। भाग सारे सुखवा, लबर लबर किहे रात ससुर, काम धाम न पूछो, लइ जाए का इनका कराए डारें। चलो लबलबान हो, जब चलबो तब पता चली। हम्मे का करे का, हमहू चलित बस तैयार बाटेन, चलो। जातेउ नहीं, काम धंधा मिलत बा, जाओ कइ लियो चुपाई मार के, यहीं बैठे बैठे परपंच ना करो। अच्छा चलो बुढ़ऊ, तुहू चलो, लेकिन मेहनत से काम करे करिए का ध्यान रख्यो, नहीं हम हटाई देब तुरंत। चलो हो बनवारी भइया, चलो कमाए का आई तो ठंडा उंडा लाइके पिया जाए। ए बनवारी, देखो यह सब हुई, पेड़ सब काट के गिराई दिया के बोटिया के लाद लिए है पेड़, समझो? और एका जल्दी से जल्दी फाइनल करो। हम बाहरी लेबर लइके आए रहन, लेकिन जौन है सारे भाग गए कुल गर्मी के नाते छोड़ के। एका तोहरे सबके जिम्मेदारी है, मनई और बढ़ावे को बढ़ाई लियो, एका जल्दी जल्दी फाइनल साइड हमें चाही। कहो सरऊ ठेकेदरऊ, चूतिया समझे हो हमें का, हैं? हम आपन जंगलवा कटवाई, तोहार दिमाग खराब है। मने हरा भरा पेड़ बा, एका हम काट के पाप लूटे जा। गर्मी नाते हियाँ सब बरा जात बा, देखत हो पेड़ पल्लो खतम होइ गए बा। और तू पेड़े पीछे परा हो। तब्बे रुक जाओ, अब फॉरेस्ट गार्ड के बोलाइत है हम, वन विभाग वालेन के बोलाइ तुहैं पकड़वाइत है, जेल तुहैं भेजवाई, तबे हम सांस लेब। मने बताओ, हियाँ सारे पेड़ लगाइन नहीं मिलत है, पेड़ लगावे वाले हइये नहीं है, काटे खरती हम लइके आए है बनवारी के, वो बनवारी पाड़े के, इतना चूतिया समझ लिया हुआ, पैसा के चक्कर में हम पेड़ काटे जा। मने पृथ्वी एकदम बरत जात बा, देखत हो, 50 डिग्री सेल्सियस से ऊपर पहुँच गए। बरी जात हैं मनई, मरी जात हैं तमाम। अब तुहन नास बा, पैसा खाली देखात बा। ए सुखवा, सुखवा सारे, फोन लगाओ तुरंत, फोन वन विभाग वाले के फोन लगाओ, सारे के बन्हुआ का पकड़, सारे के जाए न दिहे कहूँ। इन्हें ससुर कहीं पेड़ उध के रख। हाँ, हाँ भइया, हाँ, यन्हे सरऊ के जाए न दियब कहूँ के। 1000 रुपया दिए कहे तबे हम जानि गएन कि दाल में कुछ काला है। लेकिन हम कहन चलो देखित है, कवन ठेकेदार हुआ ये। आज इन्हें जेल भेजवा के तबे सांस लिया जाई। मने ये सारे सांस लिए बिना मार डरिहैं हमरे सबका। इतना गर्मी होए लाग, पेड़ पौधा रही नहीं गए दुनिया में। ये सारे पेड़वा के पीछे परेशान है, बताओ। हाँ, वन विभाग वाले बोलत हो? हेलो, अरे यहाँ सार एक ठो ठेकेदार आए बा हमरे सबके गउँवा में, पेड़वा कुल काट डारे बा ददई, और हमरे सबका बोलाए के लइके आए बा, कहा था चलो पेड़वा काट के खतम करे के है, भर्र से आओ यहीं। हाँ, सुखे बोलित बा, सुखे चीन्हत नाई हो का? हाँ, तो तुरंत आओ भर्रा, तुरंत आओ, हमरे सब पकड़ी के रखे हन, आओ तुरंत। कहो तू ठेकेदरऊ, तू सोचे रहो सीधा साधा गाँव वाले हैं, चलो चूतिया बना के लई चली पेड़वे कटवाए डारियाँ। इतना चूतिया हमरे सब नाई बाटन समझो कि आपन हरियाली हमरे सब बर्बाद कई दिया। पढ़ लिख के तोहरे सब बुद्ध विचार बिल्कुल नाई है, सारे पैसा के पीछे मरा जात हो। कहियो अइसन होइ जाई कि पृथ्विया इतना गरम होइ जाई कि मनई मानुष एपार से खतमे होइ जइहैं। वही में सरऊ लोग तोहरे सब लपटियान हो नास बे, तोहरे सब मनई के जलवे में रहे के चाही। अरे बनवारी भइया, ई काव करत हो? अरे 2-2 हजार रुपया लइ लू तोहरे सब, नहीं 2-2 नहीं 3-3 हजार हम देख तैयार हन। अइसन न करो, न करो अइसन, नहीं मामला बाच जाई। तू नाई जानत हो केसे पंगा लेत हो तू, समझो? लकड़ी माफिया हम होई, हमार नाव वही तू जानत नाई हो। अबे सारे नहीं के लकड़ी माफिया, लकड़ा माफिया, यहीं ससुर फूंक दियब तू। लकड़ी माफिया ही में राखी बनी जाबो ससुर, समझो? अब तोहार हम पूरी गर्मी निकरवाई दी थे, परेशान न हो। बनवारी पाड़े के टीम के साथे तू परा हो, कौनो कसर बाकी नाई रही, परेशान ना हो तू। चुलबुल पांडे के एरिया में गद्दारी, पेड़ कट रहा है हमारे एरिया में। तुमको नहीं पता है कि किसका एरिया है ये, हैं? ठेकेदार बने हो तुम। अभी साले सारी गर्मी तुम्हारी अभी निकाल देता हूँ। चलो थाने में ले चलता हूँ, ऐसा धारा लगाऊंगा कि जिंदगी भर तुम चक्की पीसोगे। और सुखिया, बनवारी और छेदी काका, आप लोगों ने बड़ा सराहनीय कार्य किया है। एसपी साहब की तरफ से जो है हम सिफारिश करेंगे, कम से कम 25 से 30 हजार रुपया इनाम दिलवाएंगे आप लोगों को। इसको हम बहुत दिन से खोज रहे थे, ये लकड़ी माफिया है। अरे साहब, कुछ ले दे के सलटवाई लेते मामला। चलो, अभी थाने में सब समझ में आ जाएगा तुम्हारे, परेशान मत हो तुम। अरे भैया दर्शक लोग, देखत हो गर्मी एकदम अथाह होइ गई बा। इतना गर्मी होइ गई बा कि लागत है बरी जाई दहिया। तो धूप ऊप में निकरे से थोड़ा बचो अगर जरूरी ना हुए तो। पेड़ पल्लो ना काटो पीटो, जतने पेड़ पल्लो कम होई उतने गर्मी बढ़त जाई। तो पेड़ लगाओ सब भैया, यही निवेदन है हमारी आप लोगों से कि पेड़ पल्लो ज़्यादा से ज़्यादा लगाइए। यही गुजारिश है भाई, वीडियो लाइक, सब्सक्राइब और कमेंट कइ दिया करो भैया, थोड़ा सपोर्ट करो।